हे मोटकी, खनवा वनवा लइबे रे, कि आज भूखे मारे के प्लान है? सोचत होबे बुढ़िया मरी जाए, आज छुट्टी पाई। सोचत होबे कि मरी जाए बुढ़िया जल्दी, कुल हिस्सा बखरी अकेले ले ली, बोई जोती। का अम्मा, आइत है, बहुत बकर बकर लगाए हियो। का बैठी हू खटिया पंचायत करत हू, पचर पचर बोले हियो? का कहत हू, का कहत हू, बताओ, तू का कहत हू तब से? कब से बैठ के खाना अगोरित है, और तू खाना नाहीं लावत हियो। भूख के मारे हमार जान जाती है। घर में कुछ बनावा ना, खाइए ना है, हम तुहे काव लेके आई पका के दे दी, काव लाई तुहे दी, तू खाई लियो, हुर लियो, तोहार पेट भरी जाए। अबहीं ये खाई हूँ अम्मा, अबहीं आधो घंटा नाई भय है, और तोहरे फिर ही लागे भूख लाग गए है। केतना हम बनाए खवाई हरदम हरदम, हमहू इंसान होई कि नाई, हमहू कचाई जाइत है, हमरो थक जात है, हाथ गोड़ पिराए लागत है कि नाई। अरे दुलहिन, तू काहे गुस्साए गई हो? अब खनवा मांगे तो तू गुस्साए गई हो। का करी दुलहिन, बुढ़ापा में बहुत भूख लागत है, जानती हो। हाँ, तो तोहरे बुढ़ापा में बहुत भूख लागत है, तो हम्मा मार के खाई लियो नहीं तू। का तोरे दोनों जनी हरदम लड़ा करत हियो? कैसे हमरा इतना तेज के भूख लाग है? दहिजरू पूत नहीं के झिनकुओ, अबहीं ये खाए गयो है और फिर आयो भुखाए से गयो। तोहरे बहुत भूख लागत है, तहूँ और तोर ददियावा दोनों मिला एक्के नियर हयो। अबहीं ये खाए के जाते है त और ये बैठी ही, तब से हमार दिमाग ई खाए ही, और एक तो तय आए है पकाए है। चली हरदम तोहरे दुई जने बनाए बनाए खाना दी। हमार एकदम से गोड़ वोड़ पिराए लाग है। ई नाई कहबो ला एक ठो अम्मा ला गोड़वे दबाई दी तिनी भर। अब्बे आवे दियो हमरे बेटवा के, आज तोहार शिकायत करित है, कह दिया खाना पानी दियत नाई है, जैसे मांगो जैसे लड़ाई लागती है। अरे तो बूढ़ा, अगर तू आज कहि दिहू ना, तो दुबारा तुहे खाना हम दे नाई सकित है। और दुबारा अगर तू मांग लिहू ना, तो तुहे ना घर से निकाल दिहन, तो तू कहियो काव कहत रहन। ऐसे कैसे निकाल देबू? हमार बेटवा है नहीं, अबे हमार बेटवा जिंदा है, ऐसे तू नहीं हमें घर से निकाल देबू। तोहरे इतना चलत है, तू हमें घर से निकाल देबू? आवे दियो अब्बे झिनकुआ बप्पा का, अब्बे झिनकुआ बप्पा से कहित है, रुक जाओ। का मोटकी, आज बहरवा का खड़ी है? अम्मा चोटाई उटाई गई है? ई बूढ़ी चोटाई, ये का भला कुछ हुई? जवन मियाँ पापिन बूढ़ी ही हमार, हम पाई गेन का हमार करमवे फूट रहा ऐसन बूढ़ी मिलिस, एकदम सिर के बोझ बनी पड़ी ही। देखा तो भैया अपने मेहरारू के, देखा तो कौन मियर है, खा पियब हमार दूल्हम करे ही, तब से एक बार खाना मांग लिए हैं, तब बस बाजत ही। का रे मोटकी, ते हमरे माई से हमियर बाजत है रे? ते इतना गब्बर होइ गए, ते हमरे माई से बाजत है? हरदमे तोर माई खाना मांगत हिन, अबहीं ये बनाए खुराए हिन, और फिर मांगे लागी जैसे आधा घंटा भय। केतना हम बनाए बनाए का खवाई खाना, दिना भर खाना बनाए खवावत रही। अब्बे मोटका तुहे मार, अब्बे तुहे तू डारब। हमरे माई जय बार खाना मांगे, जय बार तुहे दिए के चाही, और तू हमरे माई से बाजत हूँ। रुक माई, आज नहीं तो दहिया इनके कथरी कइ दीत है। हाँ भैया, तू नहीं रहते तो हमें बहुत सतावत ही मोटकी, हमारी जीना हराम करे ही एकदम से। आज तो तुहे मोटका मार डारब, आज तू बचबू नहीं। तू हमरे माई केतना सतावत हूँ, हम कहूँ चला जाई काम बूत करे, तो तू हमरे माई के एकदम से सताए डारू, खाना वाना नहीं देती हूँ। चल मोटकी, ते हमरे घर से भाग जा, देखाए ना पड़े अब। अब हम दूसर मेहरारू ले आए, तोका हम नाई राखब, ते भाग, भाग यहाँ से। हाँ दहिजरू पूत नहीं के, का करे लाए रहो जब नाई राखे के रहा, नाई राखे के रहा तो तू का करे हम से ब्याहवा कइ के लेके आए रहो? अब जाइत है हम जे लोग तरा कट के मरी जाब, अब हम लौट नाई सकित है घरे, ना यहाँ आइब ना हम अपने नैहरे जाब, अब हम कहूँ नाई लौटब, अब हम जाइत है कटी जाब, अब चाहे जवन होई जाए। अब